अरे मने बहिनी जुगुर छल्ला, खाली भवहिये भर सेट करबू कि और कुछ? अरे दादा, जौन भाभी कहिए तौन करब। हम तो कहित ह ना हो कि खाली भवा भर सेट कराइ लियो, फेशियल वेशियल रहे दो यार, तू वैसे गोरहर हिउ, झूठो ना पैसा फूंको। काहे हो, जहाँ हो तहाँ चुप मार के खड़ा रहो, जाने कि नाहीं? रोज रोज नाहीं खर्चा करवाई, मने हनीमून मा जाए के बाय तो वैसे चली जाब का? आ नाहीं हो देवरान, खूब बढ़िया बनवाई लियो। एक से एक जेठानी तहार ही, मने हलब्बी ही, कहत ही नाहीं हो खूब बढ़िया बनवाई लिहो। अरे का बनवाई लिहो बढ़िया? ए उहे मुँहा उहाँ और का? अरे तो मने कहूँ मुँहा मन का बेकार रहा का? तोहरे ही लोग चढ़ाए हुए न लागत है। मने इतना बढ़िया गोल के चेहरा रहा, चकरियट के रही कि अब काव बताई। नजराओ तू, सुइला अस तहार मुँह है, लोढ़ा अस लम्मा का। नजरइबो जरूर। इन्हें कि चुप मार के खड़ा रही है, का मेहरारून में खड़ा हो जाते ना कहूँ दुकानी उकानी पर। अरे भौजी, वो तुहें रखावत है कि कहूँ ऐसा ना हो ज्यादा पैसा बैठ जाए। हाँ, हाँ, उहे हमहू के लागत है। ये बहिनी बड़े दूर के चला है, इतना लड़े वड़े पर तो तैयार भइन है, लइका आइन है। अरे दादा, तू तो इतना लड़िउ, हम जानी कि सोझ हिउ। हाँ, सोझे के बसर नाहीं है, सोझ बन के रही तोरे साथे ना, तो वैसे दाल भात खवते रोज। हो लियो, मने खनवा तू बनावत हिउ, तो दलिया भतवा हम तुहा खवाइत? तू तो उल्टे चाप चढ़ावत हिउ, दाल भात तू हम्मा खवावत हिउ, बोलत हिउ उल्टा। अच्छा जाओ, भाग जाओ, नाहीं तो अब फिर बात आगे बढ़ जाई। जात हइये है, लेकिन बजट मा रहो। आ काव भैया, मने रोज रोज कहूँ मेहरारू का ये सेल फेशियल थोड़ा ना करावे के रहत। अभी नई नई बाटी तक दूसर शौक है। ए भैया, जवन बात करत है यहाँ खड़ा होइके कि काव बताई। अरे तू तो सोचते हो हमार पार्ले चमक जाए। और भौजी तोहरे लोग बताओ, तोहरे लोग का काव करवावे खाए? अब बहिनी हमहू इहे भवहिया उखरवइबै। बहिनी उहे भरौनिये उखरवावे सभै आहे। और तू हो चौर मुसुक्कन भौजी, बार कटैबू का? आ नाही दादा, एक दाईं रच दिहे रहिउ, अब थोरो बार कटाइब, हमरो इहे भवहिया सेट कइ दियो। अरे वाह, आज चार के चारों जनी खाली भवा सेट करइहैं। अब भैया यहाँ तू जो खड़ा रहबो ना तो खाली भवहिया सेट करवइहैं सभै जनी। हाँ, जाओ कहूँ, सही बात है भाभी कहत ही, जाओ कहूँ दुकानी उकानी बैठो। ई काहे खाली भवा सेट करैबू हो भौजी लोग? नहीं बहिनी, उनके लोग खाली भवा सेट करइहैं, हम तो फेशियलो कराइब, अपने हथवा गोड़ो बरो उखरवइबै, और बरो खूब बढ़िया सेट कइ दियो, एकदम घुंघराला कंगना रनाउत घत। हे बहिनी, इतना चीज कहीं कितना रुपया बैठी जाई? ई भैया 2500 का बजट बनाए ही भाभी, अब 2500 से कम नहीं। हे बाऊ, ई तो 2500 रुपया में तो 2 महीना तरकारी लाइत बजारे से। हे, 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 ई कुल तहार नाई चली जानेउ। अभी तक बिना मेहरारू के रहे नाई जानतो कितना खर्चा मेहरारू में बैठत है। खाली दाल भात घरे खाइ लिहो, ना लाए तरकारी। यार, हम सोचे रहन बीए पढ़ के आ हिउ, ग्रेजुएशन किहे बाटू, कुछ समझदार होबू, लेकिन तू तो भौजियो लोग से ना समझ लागत हिउ। हे, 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 ई कुर्सी पर गटई टेढ़ कइके लेटे लेटे हमार गटई पिराए लाग, तू जावे से हम भवैया सेट कराई ली। और तू नाई जानत हो, ग्रेजुएशन करे रहन, बीए करे रहन, खाली नाव के डिग्री कुल होत है। अब आजकल अनुआ भनुआ सभे पास होइ जात है बीए एमए। बीए एमए माने का हो? चली जाओ, चाहे जौन आम घास भर देत रहन कपिया में और पास होइ जात रहन। हम खाली डिग्री भर बीए के लिहे बाटी, बाकी हम होई तोहरे भौजी लोग घत। अच्छा, तो खाली मार्कशीट मिल गए रहा, पास भर ही हुआ? अरे काहे हो, पढ़ेन लिखेन इम्तिहान दिहन। तो तू ही तो कहत हो खाली बीए का डिग्री हमरे बाय, बाकी हम वैसा ही जैसे तार भौजी लोग। अरे तो का भा हो, प्रश्न के आधार पर उत्तर लिखत चली जात रहन भला भाई, और हमरे सभे सिखाए रहे गाँव गढ़ी के जे एमए बीए के मास्टर बना है, कहे कपिया भरा चाही, खाली भरे रहो बस। और कपिया भर दियत रहन, चाहे जवन लिख के बीचों गाना वाना लिख दियत रहन, और कपिया फुल भर जात रहा और लास्ट में लिख दियत रहन समाप्त। कि जोने कुल कपिया चेक करे वाले खुश होई जाए, समाप्त, कि मने तुम्हें पन्ना नाई उल्टे खाए, और पास कइ देत रहे कुल। तब तो बाऊ बीए उए पढ़ल लड़की के बियाह कइलो तो धोखो होई जाई। तब मने का काहे नहीं धोखा रही, खाली डिग्री लेके चली आई हैं और रही हैं दिहतवे के उहे जौन रहत ही। तब तो बाऊ ऐसने लड़की से बियाह करे जौने के शहरों में घर रहे दिहतों में। अरे जाओ भैया, यहाँ बकवास करत हो तू खड़ा होई के, फिर से करबो का कि शहरों में घर रहे दिहतों में? अब जौन होई गए तौन होई गए। अरे सुखे भैया, बियाह वैसे नहीं होत रहा, बड़ी बात आवे लाग। अरे दादा कहो ना, जाओ हो जाओ। जाइत तो है बहिनी जुगुर प्रीतिया, लेकिन जान ले बहिनी कि बजट मा राखे बहिनी, अबहीं इन्हें घुमहू ले जाए परी, बड़े खर्चा में होई जाब। ओ मनिहे नाई जइहें, ये जरूर घूमे। हमें लागत है कि तै गए रहे केरल और तोका देख लिही ना, तब से मेहरारून के बड़ा ईर्खा हुअत है, एनहू के शौक जागि गए। हे भैया, जाओ यहाँ से ना, ये पर तुमसे भाभी सोई जाई झगड़ा और भाग जइहें भाभी रिसियाई के, कुछ ना करवइहें और भावा से। अरे वह तो हम चाहित है। हे सुखे भैया, डोली जाओ यहाँ से। अगर ये नाई डोलिहैं यहाँ से, तब हम रिसिया के भाग जाब घरे। हमें लागत है वह चाहता है सुखे भैया कि हमार बची जाए। अब बहिनी जाइत है नहीं, सझोक नहीं खाना मिली हमें। इन बजट में रहे बहिनी। देखियो भाभी। अरे दादा, हमरे लोग सोचत रहे सुखे भैया बहुत मोहई हैं अपने मेहरारू का हो, जौन मेहरारू कही तौन काम करिहैं, बड़ा चुप्पा रहे। अरे जब बियाहवा होई जात है, मुड़ो परत है, तब कुल भेद मिलत है, पहिले तो सभे ठीक रहत है। लाओ, लाओ भाभी, तहार भवहिया सेट करी, ओकरे बाद इनके तीनों जनी के सेट करी, अब और कस्टमर आवे के टाइम होई जाई। लेकिन तो भाभी एक बात है, तनिको भर हिले डोले ना, तो बिगड़ जाई। हे हाँ, तब की ये हमरे जेठानी हिल गए रही तो उनका बरवा खूब छोट छोट होई गए रहा, जैसे मनई कट। जाओ दखिनहा भौजी, ओका बुआई कट कही जात है, मनई कट नाई, बुआई मीन्स लड़का, लड़का कट। अरे तो उहे तो कहेन मनई कट, कहूँ मेहरारू कट थोरो ना कहेन। हाँ तो उहे। अरे हे देवरान, हिलायो ना हो, ना हमरे घर बिगड़ जाई। हाँ, हाँ बहिनी, सेट करो, हम नाई हिलाइब, तनिको भर नाई हिलाइब। हाँ तो उहे। हे भाभी, तो तहार बरवा भवहिया का जैसे भैंसियन का बरवा रहत है मोट मोट। बड़ा चौड़ा भवही है भाभी तहार, जैसे कुरूर सिंह। अरे बहिनी, करुक तेल लगा लगा भवहिया बढ़ायन है, जाए खाए ना टहरे घूमे, तो कहन कि जब चौड़ा के बढ़ाई लेबे, खूब एकदम गझिन होई जाई, तब सेट करबू तो बढ़िया सेट होई। लेकिन तो भाभी एकदम मोटका बरवा हुआ है। ई मोटके बरवा में बड़ा जंगरो लागत है उखारत। ओकरे बाद मा ई नीक से लाइन से सेट नाहीं हो पावत। केहू केहू का ऐसा रहता है मोट बार भवही का। अच्छा करो बहिनी, जैसन कर पाओ। हाँ, हाँ भौजी, लेकिन जब सेट करे लागब तो हिलायो ना दादा। अरे वाह, बहुत ब्यूटीफुल बना बरौनिया। भौजी तनी मुड़वा सोझ करो तो। कहो भैया लोग, खूब बढ़िया बना है। अरे हे देवरान, शीशो म देखो, शीशो म। हाँ, हाँ, वही में तो देखी था। अरे, ई तो बहुत पतला कई दी। हाँ, जाओ भाभी, कुछ न पातर करेन है। कहाँ पातर है? अरे, उतना मोट मोट हमार भौंह रहा, कम से कम एकदम नागिन के जैसन टेढ़ टेढ़ करे के रहा। अरे दादा, इतना नीक, इतना ब्यूटीफुल बनाई दिहन हो, देखो, अब मोट का मोटा राखित ना। और हे भाभी, अरे, अरे, अगर उखाड़ दिए होई तो मोट का मोटा राखित, तो शहरवा में जाती, बस जल्दी जाम जात। अब कम से कम पातर करे है तो जल्दी जामी नहीं, तो फिर कैसे गझाई जाई, गझिन गझिन मोट के रही। नाई बहिनी, बहुत पातर कई दिहु हो, जैसे तीर कमान, धनुष बाण। हे बाऊ, हम तो नाई कराइब हो ना, हमार तो एकदम सफा चट्ट होई जाई। हमहू बहिनी। नाही बाऊ, हमार तो जैसे है तैसे ठीक, हम नाई कराने, हमरो पातर होई जाई। आ जाओ दादा, का करबू तोहरे लोग भवा सेट करा, जैसे ही वैसे रहबू। ओ हे छोटकी भाभी, अरे जानत हियो, तहार जानबूझ के पातर किहन है कि जोने शहरवा में जल्दी जामे ना, नहीं तो शहरवा में जाबू तो जल्दी जामी जाई। रहे दो बहिनी, अब का करी, सोचे रहन कि मोटे रही, बड़ा सुंदर लागी देखे में, थोरे थोर छांट देबू तो बहुत पातर कई दिहू। अरे तो होशियारी से पातर करे है भाभी, ऐसा ही नहीं भौजी लोग घटाप होई जाबू। अरे होई ग जुगुर छल प्रीति बहिनी भवहिया सेट। अरे आओ देखो भैया, इतना बढ़िया कई दिहन, भाभी कहत ही कि जैसे तीर कमान धनुष बाण, इतना पातर का करे कई दिहू। हे ठीक तो है हो। अरे बहिनी, वह का जाना ई कुल। अरे मने जान परे कि हमरे भैया मेहरारू खाल जनबे नाई करते कि वह का जाना ई कुल। पाँच छह ठू रिजेक्ट करे के बाद मा तब तुमसे करी ना है, बिना जाने। लड़की परखे के बड़ा ढंग है भैया के। तब रहे दो बहिनी, जब कहत है नीक है। अरे तो का फिर हम कहूँ जमाई देब का दोबारा? रहे देहले है। अरे भाभी, पहले ही सोचो कि भैया का पसंद है, तो भैया के पसंद करती तो सजे बजे खतु है। अरे हाँ, इहो बतिया सही है। हाँ तो है। अच्छा अब चलो उठो, बहुत देर होई गई कि औरो कुछ बाकी है? नहीं भैया, कुल कई दिहन, ओकरे बाद मा लास्ट मा भवहिया सेट कई दिहन। का हो भौजी लोग, मने तोहरे लोग नाई करैबू? नहीं बहिनी। ये मोरी मैया, यक्के लागे बोली। अच्छा जाओ, तब हमार और कस्टमर आवे के टाइम होत है। हे सुख, अरे हे भैया, फिर लइका आयो भाभी का। अरे बहिनी, पसंद परी तो काहे नहीं लइके अइबे? चलो हो उठो अमृता, देर होई। अभी घरहू कुल काम परा बा, ओकरे बाद कहती परो चलबो करब। हाँ, हाँ, चलो।